क्या कर लेगा तू? अपने मौत के तू दावत देता है, जानता है? साहब, हवलदार है तू, ऐसा इतना सुनत है, बंदूकिया दे दे तो मैं पेल दे वही तो। छोड़। ए! मार, मार, मार। गोली मार दूंगा। डाकू। उड़ते चिरैया काहे मारे बेईमनवा, उड़ते चिरैया काहे मारे बेईमनवा। का बा साहेब? अरे साले, तुम हमको फालतू फंसा रहे हो। का सरदार? का भा कालिया? बड़े आराम से बैठा ह। अब जानता है कालिया, जानता है मनी राम के मार डाले ही, लेकिन पुलिस पीछे परी है। सरदार, तब हमहूँ पकड़ ले। कालिया, डरा मत तू, जब तक हम अही तोरे सरदार ना, डरा मत। सबसे पहले हमका पकड़िहैं तब तोरे पीछे पड़िहैं, ठीक है? तब सरदार हियाँ का चाटत बैठा रहा? का चाटत बैठा है यार? अरे मतलब कुछ प्लानिंग व्लानिंग है? प्लानिंग यह है, अब की जानत है पूरा गांव लूटे का है। सरदार, गौना लूट लेवे ना तो मालो माल हो गया। सही कहा था कालिया एकदम। अब की चला गांव पूरा लूट ली, ठीक है? सरदार, कहता तो एकदम बंदूक के चेक करी। चेक कइला कालिया, चेक कइला। अरे यार कालिया, तू हमारे ऊपर चेक करबे? सरदार, जंग लाग गया है, काफी दिन हो गए खून पिए। तो खून का हमारे पिए यार कालिया, अरे हमू मारा। वो हमू सरदार कुछ है ना, जवन हेमा बा, हुमा ना बा। साहेब, हाँ। ये सारे डाकू हैं कि बउआल हैं यार? देखा था, हाँ। हवलदार कितना देर से दौड़ावत है सारे। घर में जा, जा, वहाँ बैठा, वहाँ बैठा। हाँ, साहेब दिखात वहाँ। चुप रह, चुप रह। साहेब, एक चीज ही पहले बतावा कि यार, तू बेल्ट वेल्ट कैसे लगाया यार? अरे यार, दौड़त, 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 दौड़त मार गाड़ी खवा निकल गया। साहेब। और वही साथे साथे बुसर्टो निकल गया। चुपचाप चला और बोला जिन तनिको, इन्हें के चुप्पे से पकड़ा जाए। चुप्पे से पकड़ा जाए, ठीक है, मगर साहेब, ई बतावा, इतना माल पेला था, खाए पे शरीर ये बना तो जैसे भैंसा हाँफत है। तो सही कहले नहीं, जितिये लाई ले ब्या। अरे यार, साहेब इतना डरा था डाकू से। अरे यार, सारन के पास हमेशा, हमारे तोरे पास जब तक का ऑर्डर न मिले गोली मारे, तब तक का हम तू न मार पाओ। हाँ, ये तो है, उन्होंने फ्री रहा था। जब उन्होंने देखा था फ्री है। और देखा था कौन कौन बंदूक ले रहे थे, इतनी बड़ी बड़ी, अरे, मार, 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 मार। हाँ? अब का कहा जाए? उन्होंने ऑर्डर ऑर्डर ना लेते हैं ना। ऑर्डर ना, उनका कौन ऑर्डर लेता है? साहेब, हम सुने ही सारे काहे दौड़ा गाड़ी में गोली मारा था। सही सुने हैं हवलदार। साहेब, फिर आपको बचाए रहे हैं। चुप रहा, चुप रहा, आराम से बोला, आराम से बोला, एकदम आराम से बोला। चल बे, है इतनी देर में कहाँ पहले, पहले तो यार भाग गए हैं हम। अरे यार, लाओ जल्दी। चल, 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 चल। कहाँ, कहाँ, का बताई? कहाँ हुआ है जाता डंडवा? अरे साहेब, का भा डरा था तू? अरे बहुत खतरनाक डाकू हैं उन्हन, सीधा गाड़ी में गोली मारत हैं और कतौ न मरी है। अरे साहेब, तू डरा था यार, बंदूकिया देता हम दौड़ा के मारी सारे का। तू तो लाठी जात रहे मारे। सामानवा उहे आपन देता तो मार दी धड़ाक से। कौन सामान रे? अरे यार, ई बंदूकिया हो, कौन सामान? अच्छा, अरे पागल हो गया है का हवलदार? अरे चलता नहीं, बतला बतला साहेब, वो चला जाए। चुप रहा, हियाँ हमार गांड फाटा दिया जबकि बंदूक ली नहीं। तू काहे ये डरपोकना, तो काहे के भर्ती कर दिया उसे? चलो। साहेब। हम जल्दी आराम करे, अगर पुलिस उलिस आवे तो तुरंते हमका जगाए, ठीक है? सरदार, रुका, फोटो खींच ले। फोटो खींचबे? हाँ। सरदार, गांड फट गए पर फोटो ना फाटे। अरे यार, तू तो परेशान कर दे यार कालिया। सोवे दे हमका, आराम करे दे। सरदार, देखा कितना अच्छा फोटो आवा। हाँ, बहुत तगड़ी फोटो आवा, लेकिन भेजे ना कहूँ, मैं तुरंत जानता हूँ। सरदार, सुने ही पुलिस पकड़े, गांड वांड तेल मालिश करत, बढ़िया गोड़ ओड़ पीटत है। हाँ, तोहरो मीजे, टेंशन नहीं ले। अरे, लागत है पुलिस आवत है। सरदार सोवत है, सरदार के सोवे दे, हम चलती बंदूकिया ले जाए, नहीं तो सरदार पेलवा दिए बंदूकिया दोनों हमरे लगे रहे लूटे में काम है। साहेब, कालिया भागा जाता है साहब। पकड़, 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 पकड़। ये साहब, पकड़। साहेब, ये मर्डर कहे रहा ना? चल, चल, चल। ज्यादा हड़बड़ाने का नहीं क्या? बहुत इनाम साले रखत रहे ना। चल। कालिया, गोली निकाल, गोली निकाल कालिया, जल्दी। कालिया साला पहले भाग गया। कालिया भाग गया पहले। हाँ, कालिया भरोसा कर रहा यार। दोस्त तुम्हारे वक्त पे साथ नहीं देगा। अरे, हवलदार, इसका देखो, डर के मारा बेल्ट गिर गया। अरे साहेब, हाँ, हिलना मत। दरोगा साहेब। हिलना मत। हमको तुम छोड़ दो। नहीं तो क्या कर लोगे बे? छोड़ दे दरोगा साहेब, नहीं क्या कर लेगा तू? अपने मौत के तू दावत देता है, जानता है? साहेब, हवलदार है तो तू ऐसा इतना सुनत है, बंदूकिया दे दे तो मैं पेल दे वही तो। छोड़। हे, ए! मार, मार, मार। गोली मार दूंगा। भाई। डाकू। अरे कालिया कहाँ बाटे? जल्दी आवा यार, ए कालिया। हलवाई साहब। ना, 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 मर जाएगा। मर गए? इसको जिंदा पकड़ना है। चला फिर एक प्रेम, चल, चल। ऊपर से ऑर्डर आया, चल, चल। दरोगा साहब, छोड़ दे कहा तही, नहीं बहुत महंगा पड़े। अरे तू अब हाथ जोड़ के कहबे ना तबो ना छोड़। चल, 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 चलो जेल में बताता हूँ तुम्हें। चक्की ना पिसवाया ना, हमारा नाम भी हे साहेब। इंस्पेक्टर टकलू। टकलू, इंस्पेक्टर सुधर गया कहते, तू छोड़ दे हमका। ए, बहुत तुमने चोरी कर ली, बहुत तुमने मर्डर कर लिया, लेकिन अब नहीं। तुम्हारे इलाके में इंस्पेक्टर टकलू। दरोगा साहेब, अबे तोहका नहीं पता है। तुम्हारे इलाके में इंस्पेक्टर टकलू आ गया, तुमको नहीं पता है। चल। सेठ बनवारी लाल हमारी मारे रहे। अरे साहेब, सर, बहुत बड़ा मर्डर किया। छोड़ देना, तू मारा जावे। तुम सेठ बनवारी लाल को मारे थे ना? अब की तोहरे नंबर है दरोगा साहेब। अब दरोगा टकलू तुम्हें मारेगा। चल। चला साहेब, ले चला, बहुत खतरनाक है, मार दे साहब। ये साला बहुत परेशान कर दिया, पूरा जंगल घुमा के रख दिया। ये साहेब, एका पकड़ा जान ला, हमारा हालत खराब हो गया है। इसको जेल में डाल के हाँ, नहीं, मैंने सब बतावा, ये घबराए ना। साहेब, एका ये थाने में, एका बताओ, का करे चाहे? हाँ, साहब। इसको जेल में डाल दो। ए साहेब, जाए दे। चुप, एकदम चुप। कहा सही बैठे ना सारे बे, फिर मारत तो कहा। जाए साहेब। बहुत लूटपाट कर लिए, बहुत लोगों को मार लिए, लेकिन अब दरोगा टकला के राज में तुम्हें मर्डर नहीं करने दूंगा, ना किसी का घर लूटने दूंगा मैं। साहेब, ये बहुत अपनों को लगाव है डाकू मल्लन सिंह। मल्लन सिंह नहीं साहेब। मंगल सिंह, मंगल मंगल सिंह। अरे साहेब, भुला ही रहे। दरोगा मैं हूँ और तुम हवलदार हो। हाँ साहब। हम डाकू भैया नहीं। अरे भागे ना, अपना बड़ा डंडा ले। अरे चौकीदार जान रहा हूँ। ओ, सॉरी, हवलदार। एक जानते हो? हाँ। खबर आ रही है, खबर पे खबर। जब से इसको पकड़ के लाया हूँ, तब से साला इसका साथी कालिया पूरे गांव में तहलका मचा के रख दिया। साहेब, दिमाग खराब हमारा हो गया, मल्लन सिंह। मल्लन सिंह ना है साहेब। यार। अरे साहेब, भुलाइए के नाम है। कौन तुमको हवलदार बना दिया? अच्छा, ठीक है साहेब, आप कहा था मीटिंग है ना? हाँ, मेरी मीटिंग है एसओ के साथ, एसपी के साथ। अभी मैं जा रहा हूँ, पकड़ो इसको, नहीं भाग जाएगा। अरे साहेब, टेंशन तू जिन लायक है यार, एक आध को मिनट में जा दे तो। सुनो, मैं आऊंगा 2-3 दिन बाद। ठीक है साहेब। ठीक है? ठीक, ठीक। हाँ, इसको पकड़ के रखना। ठीक है साहेब। ठीक है, चलता हूँ। चल, चल बे, बैठ, बैठ, बैठ। अबे, पहले बता, अरे, इस थाने के मालिक मैं हूँ, सिपाही मैं हूँ, तुम हो साले। अरे साहेब, आप हैं। उठ साले। अरे साहेब, तुम तो कहाँ बैठा? साले, शर्म नहीं आती है? ए, डाकू मंगल सिंह। का बात है? ई का बे? गोड़ दबा ले क्या? हाँ साहेब, सब चीज कइ ली थी। यार, बहुत थक गया हूँ यार, तो जल्दी में छुड़वा देंगे। सही कहा साहेब। हाँ। छोड़ दे, पक्का है? हाँ। ठीक है साहेब। हाँ, तो दबाओ यार। हाँ यार, बहुत बढ़िया, मजा आई गया साहेब, भाइयों ना आया, हाँ? यार, आज काम बढ़िया में आया। सुन बेटा सुन। मैं बेटा हूँ तुम्हारा? नाही साहेब, गाना तोका सुना दम कहे, तोका गाना अच्छा लागे। ठीक से काम करो, अब अच्छा पैर आराम हो गया है, सर दबाओ। सर दबाई साहेब। दबाओ। मेरा तेल बना है कड़ुआ, जाही डंडी हो जाही भड़ुआ। अरे, साले भन को बोल रहे हो? नाही साहेब, तोका भाड़ुआ ना बोले साहेब। तो भले किसको बोल रहे हो? साहेब, गाना नया निकला है। अच्छा, गाना निकला है? हाँ, चलो साहेब। ठीक है, सुना सुनी। जिसके सर पर हाथ फेर दूं, रहे जन्म भर रंडुआ। बक साले। अबे साले, हम रंडुआ रही? नहीं साहब, ये तो थोड़ू बात है। साले, रंडुआ भड़ुआ बना रहे हो। नहीं साहब। साले, अच्छा गाना कोई सुनाओ। अच्छा गाना साहेब। अरे उड़ते चिरैया काहे मारे बेईमनवा, उड़ते चिरैया काहे मारे बेईमनवा। का बा साहेब? अरे साले, तुम हमको फालतू फंसा रहे हो। का बा साहेब, तो का हम केका मारे बे? अरे साहेब, हम गाना के सुनावत रहे, तो तू कहे अच्छा से कौनो गाना सुनावा। अरे साले, हम सोचे कि साले हमको फंसा रहा है। नहीं साहेब, तुमका काहे फंसाओ, तू खुद ही फंसा है। अरे साले, तुम ऐसा गाना गाओगे, हमारे तो हालत खराब हो गई। नहीं साहेब, ढिला दिन ज्यादा। डाकू मंगल सिंह। हाँ साहेब। अब तुम भी थक गए होगे। हाँ साहेब। और हमको भी यार आराम मिला है। अब थोड़ी देर हम सो लेते हैं और आराम से बैठना यहाँ से, भागना मत यार, नहीं तो साहब हमको बहुत डांटेंगे। ठीक है साहब, भागम ना, तू डेरा जिन जानता है। हाँ, भागना मत। और तू आराम कर, हम तोहका मीजत ही। हाँ, ठीक है, ठीक। ठीक है। साहेब तो सोई गए। अरे साहेब खूब मिजवाए ना, रुका रहा बताई। अरे खूब परेशान करे हा, हुआं से मार दिया गया ना, रुका रहा। ऐसे तोरे साथे हाल करब ना, तोहार नौकरियो चली जाए सारी। सारे गोड़ मिजवावत हा, रुका रहा। सारे ऐसे सुंगत बैठा रहा। हवलदार, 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 अरे साहब, जय हिंद, जय हिंद। जूता पैर में पहना जाता है कि हाथ में? और अरे ये क्या कर रहे हो? साहेब, खोला गांठी। हवलदार, क्या कर रहे हो तुम? अरे साहेब, खोला गांठी। क्या गांठ खोली? अरे गठिया खोला है। तो शुद्ध बोला करो। अरे साहेब, का बताए? कौन बांध दिया इसको? अरे सार, डकुइया है सार। अरे साहेब, खोला। मंगल सिंह कहाँ गया? अरे साहेब, सब वही करधसना है ये यार। तुमको सस्पेंड करा दूंगा मैं। अरे साहेब। मजे ले रहे होगे ना तुम उनसे? अरे साहेब, कुछ नाही, का बताई साहेब। अरे साहेब, हमका जवन जवन गाना सुनाई, हमरे नींद आई साहेब, का करी? वैसे आदमी हो, पिघल जाते हो। अरे साहेब, गलती होगी बहुत बड़ी। कितनी मुश्किल से पकड़ा था उसको। साहेब, अब ना होए गलती। भगा दिए तुम। साहेब, अब ना होए गलती। क्या नहीं होगा गलती? अरे साहेब, अच्छा फंसाई सार हमका। दरोगा टकला का मूड गरम हो गया है। अब तुमको मैं सस्पेंड करा दूंगा। नौकरी भी निकलवावा, हमारे तीन पांच लड़कियां हैं। तीन पांच कि तीन जी या तो पांच ही बोलो। अरे साहेब, वो है। साहेब, चला फिर दौड़ा चारी पकड़ी। पहले जूता पहनो तुम। हाँ साहेब, साहेब। पहनो। अरे साहेब, चला, साहेब, चला पकड़ी। तुमको देखकर मुझे गुस्सा आ रही है। अरे साहेब। कितनी मुश्किल से पकड़ा था ना उसको। अरे साहेब, बताई। बताओ मत, पकड़ो। अरे साहेब, सुनबे तो। तनी गोड़ ओड़ मिजवाए, साहेब, गोड़ ओड़ मिजी, बहुत बढ़िया गाना साहेब, जौन जौन सुनाए, तू सुनता साहेब, पगला गया तू। चुप रहो, बात मत करो। चलो, चलो, फिर से पकड़ते हैं। चलो साहेब, पकड़ी। चलो। सारे का।